ए हमार अम्मा, जाइत है अम्मा हो, अपन ख्याल रखियो अम्मा हो, खनवा पनिया टाइम से खा लियो अम्मा, कौनो टेंशन वेंशन ना लियो अम्मा, और टाइमिया से दवाइया उइया ले लियो अम्मा। फिर आइब अम्मा तुसे मिले, कौनो चीज के टेंशन वेंशन ना करो, हम पैसा भेजवाई देबे अम्मा बैंक में, अपन निकाल लियो अपन। ना रो हमार बच्चा, हमार दादा, ना रो हमार पुतू। जाओ पुतू, अब का करबो, तोहार घर दुआर असली वही हुए पुतू, ना रो बच्चा। अब आप तुहू अपन ख्याल रखे, खाना वाना समय से खाई लियो बच्चा, हमार टेंशन ना लियो बच्चा, हमार का है बच्चा, तू देखो अपन घर दुआर देखो, यहाँ कौनो टेंशन ना लियो हमार पूचू, हमार बूची, हमार लल्ला, हमार जान के टुकड़ा हमार। अपने छोटकी बहिनी के भी ध्यान रखियो बहिनी, वो कुछ कही ओकर बात के बुरा ना मानो बहिनी, ओकर ध्यान रखियो बहिनी, वो बहुत कमजोर ही बहिनी, और कुछ कही ओकर बात ना दिल से लियो बहिनी, ओकर ख्याल रखियो। बहिनी, अपन छोटकी बहिनी के ललकी के भी देखियो, वो कुछ कही तो ओकर बात के बुरा ना माने, ओकर ध्यान रखियो। कौन जौन चीज मांगी बहिनी दे दियो, जिद्दी बहिनी काव कही अब ओका। बहिनी, तू ना खाए निकलो, ओका खवाई दियो लाला हमार बच्चा। अम्मा, तोर बहुत याद आई अम्मा, हम नाई जाबे अम्मा, तोरे बहुत याद आई अम्मा, अपन ख्याल रखियो अम्मा, टाइम से खाना वाना खा लियो अम्मा, दवाइया उइया ले लियो अम्मा, और ज्यादा काम धंधा ना करो अम्मा, और ज्यादा सीढ़ी उड़ी ना चढ़े अम्मा। ए हमार ललका बहिनी, ए हमार बच्चा, तू चली जाबो, तोहे लोग के बहुत याद आई बहिनी। अतना दिन से रही हो बहिनी, बहुत नीक लागत रहा बहिनी। हमार तो मना कहते तोहे दोनों जन का ना भेजी, लेकिन काव करी बहिनी, तोहे दू जन का बिना भेजे कहाँ होई बहिनी, तार घर दुआर असली वही हुए बहिनी। अरे बहिनी, ना टेंशन लियो, हमार अतना, अतना तोहे लोग के याद आई बच्चा, हमार पूतू। अम्मा, अब चलित है, अब बसा छूट जाई अम्मा, लियो अपन ध्यान रखो अम्मा, अब जाइत है, टेंशन वेंशन ना लियो। नमस्ते अम्मा, गोड़ धरित है। अम्मा रे, अब गोड़ धरित है अम्मा, जाई मना नाई लागत है अम्मा हो। खुश रहो बच्चा, खुश रहो हमार लल्ला। जाओ बच्चा, फिर आयो घूमे टहरे बच्चा, नीके सुखे जाओ। भैंसिया पे होके सवार चली रे, भैंसिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। भैंसिया के बैठ के सवार चली रे, मैं तो अपने बलमा के द्वार चली रे। ललकी, बहुत मजा आवत रे, कहेन तहू बैठ जा, अतना नीक लागत भैंसिया में बैठे, निकलता है नाई बात माने। ना जीजी, पहले तू बैठ लियो, एमन तू अतना मोट के ही, हम बैठब तो तू गिर जाबो। पहले तू बैठ लियो, अब हमू बैठब। तो सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम छम, मैं नाचती छम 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 छम। भैंसिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। जाऊंगी मैं जल जल के मिट्टी, मैंने पिया को लिख दी है चिट्ठी, मैंने पिया को लिख दी है चिट्ठी। तू ना आ, मैं आ रही हूँ सजन, सजन, सजन। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने बलमा के द्वार चली रे। कोई रोक ले तो रोक ले, मैं नाचती छन छन छन। अरे ललकी, बैठ, अतना नीक लागत है, तो गोड़ नाई पिराए लगा, कब से चला थे, बैठ जा, कही थे नाई गिरबे, आओ। अच्छा जीजी, अतना कहा तू तो ला बैठ जाई, उतरा जल्दी। अरे जीजी, सही में बहुत मजा आवता दादा, तब न बैठ जाते तो नीक रहत दादा, अतना दूर हम पैदल चलेन, अतना नीक लागत है कि काव कही। कहे रहे तू से बैठ जा, अतना मजा आवता, निकल तू, नाई सुनियो, अब भले नीक लागत है। रेल बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डालब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा। अरे पहले बैठ, चलो पहले पहुंचो, पहले भैंसिया के सफरवा खतम करो, तब बुलेट में बैठो, तब चार जीजा बुलेट में घुमाई है। मानब ना हम चॉकलेट पा जीजा, मानब ना हम चॉकलेट पा जीजा, चाउमीन ना चाट के पलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, ले चली घुमावे बुलेट पा जीजा। अरे चलो ललका, पहले तब तार जीजा चॉकलेट के की चाट फुल्की से कि कैसे तुसे मनावत है। चलो, जौन तू खाए तार जीजा खवैया चाट फुल्की, चलो। अब की जीजा के मतलब खर्चा करवाए कि देखो ना जेब खाली करे तो देखो जीजी, का का उनसे किनवाई था। चलो। अरे जाओ, तार जीजा हुए दादा, जाओ खर्चा करवाई लो, हम थोड़े रोकी थे तुका। अरे जाती हूँ ना। अरे जीजी, अभी का तू जानी था तू कितना कंजूस हो, अभी मुँह हमार का तू जानी था, तू जीजा के पहले बताई देबो कि ध्यान से खर्चा करे हो। अरे नाई काबे दादा, चलो खुश, तू मैं ऐसा समझती हूँ, हाँ? नाई काबे, चलो चलो। चली तो भैया बहिनी लोग अपन ख्याल रखो, हमू लोग जाए तो हमरे अम्मो के देखभाल करा करो।